खेतवा के बोआवा जोनरी, नदिया नरवा के किनरवा के बोआवा जोनरी। हमर ससुर बेईमनवा ऊ बोआवे जोन्हरी, हमर सासु छमक छल्लो ऊ रखावे जोन्हरी, नदिया नरवा के किनरवा के रखावे जोन्हरी। हे दुलहिन हे। का भल अम्मा? बड़ा गीत गौनही गावत बाऊ, का बात बा? ओहो ए अम्मा, ई बतावा, इहा त उमर समय गावा के, गाय देली त का तकलीफ तोहा ह? ना, ना, हम्मा का तकलीफ होई, लेकिन बड़ा अइसन ह। का? हमार बिटिया आवत ह। तहार बिटिया आवत ह? हाँ। को ए अम्मा, अबहीं गइले 4 महीना ना भइल, ई ले लुगरी चल गुजरी, ई अच्छा ना लगला। बिटिया अपने घरे शोभा देली, पतोह अपने घरे शोभा देली। बात त ठीक कहत हऊ, लेकिन उ दुइ चार देवरानी जेठानी में थोड़ा खाए पिए में थोड़ा काम धंधा ज्यादा पड़ जात ह। त इहाँ का सूत के खइहें, जंगरा अगर यहूँ चलौले होती त ससुरवा में हमड़ के करके रख देती, ना पता चलत। बतिया सही है, त इहाँ का हो कि दुइ ठे भौजाई हइन, आराम से देइहें और थोड़ा उ होइ जाई। आराम हो जाई ओन्ने। हाँ। भौजाई बना बना दइहें, उ गबर गबर मरिहें, अब भौजाई खट के दइहें, त उ खइहें। तब से भौजाइये कवन 52 बीघा काश्तकार में खटाई जात हई? काहे अम्मा? आँय? ई बतावा। कवन कोयर नावत हऊ कि गोबर उठावत हऊ कि कोयर मारत हऊ? बोझ कचरी हम काट लियावत हई, मारत हम हई, तब बड़ा जे बैठ के खियावत हऊ। त इहे करमवा जौन उ कर देनु, अपने घरवा करके खइती नहीं, एठियन उ का करे आवत है रोज? आवत ओकर जीव मन उबियाल हो रही। जीव मन उबियाल, रोज हाँ। रोज ले लुगरी चल गुजरी मचौले है। कहला कि तोहरे अइसन माई रही है ना, त अइसन बिटिया ससुरे ना रह पइहे। कतो चक्कू ले, छोलनी ले, चम्मच ले, कुल उठा बात उठा देत ठीक बाबू। कहत हो दुलहिन, हम देत है त अपने के देत है, अब जियत है त देब। ठीक है दे। लेकिन तोहार भाई बाप त अइसन पता न कवन कुन करतब कइले बाऊ कि कउनो पूछत ना, ना चम्मच देवे के कहे। अच्छा, ई बतावा, का एकर मतलब हमार माई अपन उठा के दे दे, तब तोहर करेजा जुड़ाई? और तू जब हमने कुल सुख पइहे, हमने के भतार जा जा कमात है, हमने आदमी के सुख ना जानत है। कमइहे ना त खाबू का चीज? तोहर दमदा तब कमइहे, तब ना तोहर बिटिया सुख करिहे, तब ना खइहे। बात त ठीक है, दमदा ऊपर पर आ जाके भगवती माई ले जाए। अगर दमदे कजलक होत त तोहरे के दांत न बढ़त, जा कहे वही बदे त के। कहत है। आ हाँ? दमदा बताई, जब वो न पल्लू में लेके बांध के घूमिए, कमइहे न त कहाँ से घरे के उनके चली खर्चा? त नैहरे से तू देबू त उ कहाँ से कमइहे? हाँ, हाँ। पूरा होता है उनका? हाँ, हम त देबा करब। त चला ठीक है, तू दे अम्मा, तोरे बढ़ला तू दे, बिटिया के दे, पतोह के कंगाल करा। का काहे दिक्कत है? पतोह कंगाल करी? पतोह खटे, खाए, खूब ऐश करे, सब अपने अपने किस्मत से सब खाला के, केहू के एक मुट्ठी आठ सेर पाव भर देले का ओकर दिन कट जाला? दिन त ना कटी, लेकिन मालूम है तोरे अइसन माई रही है ना, त बिटिया घर जरूर उजर जाई। हाँ, त तू बसाऊ, तोरे त बिटिया है ना, त हाल का जनबू? बात त सही कहलू, हमरे बिटिया है नहीं, कासे हम बुढ़ाए गेली, हमरे बिटिया होइया नहीं, हम त बाझी ठाठी नहीं ला। होइहे तब पता चली। हाँ, होइहे त पता चली। लेकिन जबरे घरे करबू कि कमजोरे घरे करबू? चला ठीक है अम्मा, बाजा मत। का हम बाजत ना है, तो का करे की है? तोर बिटिया होता तो का करी बताओ? पूड़ी बनाई लावा, कचौड़ी बारा बनाई लावा, अहकल सीकल हो, तनी खाई नहाई, तनी ओहू के जीव आन मान होई। और का? ससुरे त मिलल ना, जौन मिली कुल नैहरवा मिली। जांगर त हो नाई कि पीस के पो के खाए लेंगे। यहाँ त फ्री के जांगर रही, भौजाई बना के देंगे, गबर गबर मरिहे, टांग हिला खइहे, सुतिहे। हाँ, बात तो एकदम सही है। चला ठीक है बा। हाँ। तब? तो जा वो छोटकी से कह दे तनी। हमार कमाई खातिर। ठीक है, तोहार कमाई है ना, कमाई पे इतना घमंड मत करा। राजा रहना, बिया जात रहना, मूसर गड़ जात रहना। आज तू इतनी घमंड मत करा कि हम बड़की पैसा वाली है। ठीक है, अच्छे अच्छे पैसा वाला ना घुटने एक बार टिक देले। और तू जब इतना बिटिया पे घमंड कर लो, काम पतोहिया देंगे। चला देखा दी, चली छोटकी से कहब, छोटकी जाए के नैहरे, कह देब कि जो तोहू नैहरे। इनके वो के भाई के पता नहीं बिटिया बेटवा का होए के हो जाई उ नैहरे, ऊपर पड़ जाए। इनका बिटिया तो का चूल्ही चढ़ा के आँच ले का तोरे बिटिया के? हमार बिटिया आवत ह, त इनके जलन ह, धसक ह। अरे ले बुजरी, चल बुजरी, ई सब दिन आने का वाला। भैया के जियत भौजी राँड़ कमाई हमार, और जरन इनके। अरे नाने भाई बाप पूछते नाई बान कि हाँ कम से कम साल 2-2 साल ही पड़ल बाइन, कौनो पूछबे न करिहे कि हाँ जहाँ एक आध महीना के जीव आन मान होइ जात है, तो कम से कम हमरो खर्चा तनी बचत। अपने सुख का कुल भरले बाई, और खाए खाए मोटाई के पाँचर गावत है। हाँ, अब तोहर सबके मोटाई के पाँचर, अब बिटिया आवत है तब बताउब तोहे हम। हे अम्मा, गोड़ धरत है, जात ले हमरे भैया के लड़का भला। जात सुन, सुन, सुन। का बुढ़ा, इतना ते खींच काहे देलू, का भला? अच्छा, ई बताओ, का? रोज का तै नैहरे जाली? अरे त भतीजा भर जाई ना। भतीजा भयल है? हाँ। त अब त होइ गयल ना। त सौर कमाए न जाब, झुमकी झुमका लेब ना। अब जात हऊ अछवानी चाटे। अब तू अछवानी चटले ना होबू। त जब कौनो पूछतै ना है त का जात हऊ? काहे के ना पूछत है? का? ओलावा ना बोलावा, यही चैत गावा, कौनो दुआरे अइबे ना कइले, लइके बैग टांग के जात हइन। हमार भैया फोन करन, बहिनी वो खाली ना है, चली आवा। तो जो छुछुआए, जो फोन करे तो जो चार गली छुछुआई के आओ। हाँ, चार गली, तू तो पहले छुछुआत रहू। हाँ। कि ना छुछुआत रहू? तोरे ना छुछुआई थी। अरे जा तू, तू तो जितना छुछुआत रहू, भगवानो ना जाने तू कितना छुछुआ। हाँ। तोहे नैहरे ना जाए को, हमार बिटिया आवत है। हाँ, तो तोर बिटिया सट्टा लेके बैठल है का? हाँ, जाए के मनई बतिर खाना और काम धंधा कई के रेडी रहे। अब तोर बिटिया सट्टा लेके ना बैठल है। तो बिटिया के सट्टा ना, तो अपने मन का जा करा। अपने मन के का करी? हाँ? जा तब रहू। अरे जात मने 8 दिन, 9 दिन रहत, 12 दिन पर आई होला, 12 दिन में 13 दिन में चली आवत, 13 दिन। एक आध दुई साल रहा, तब भाई बापन के खर्च लगे, तब पता चले कि जैसे तू अपन बिटिया लिया 6 महीना बैठावलू है। हम तो अपन, हमरे उतना दम है तब हम रखले है। बिना दम है कि दूसरा के दमे के बूते रखे हऊ। हाँ। तोरे कवन दम बा? नहीं, तोर भतार में मनी ऑर्डर देला। ना, हमने के बतरा देत ह, तब मनी ऑर्डरवा रखा तू, जो ना एकदम पे बोलावत। नोटिया पावत हो, जा, शरारत न करा, जा, मनई मतिन जाए के ना हो। चला न जाब, तोहार ये इच्छा है ना, जाब न। जाए के तोरे मना के होई अब। मना करा चाहे जेके मन तेके करा, हमके ना ए अम्मा, ओके जाए दे तू, कहना छोटकी के, हम करम ना, अरे खइबा करिया ना, बना के दे देबे। अच्छा। नहीं, तोरे पौरुख होइ गेल अब? पौरुख है, ई बताओ पहले, बिट्टी खाना बना लेंगे, और घरे में कर लेंगे, बिट्टी काम साम ना करिए। बिट्टी ना, बिट्टी यहाँ छते पे बैठी है, टाइल्स पे बैठी है, टांग बिछा के। कितना सही है। अरे ससुरे से हैया पकड़े। बीमार हो क्या होती है, दवाई करवावा का? अब चाहे जवन सोचा बिट्टी ना करिए, तोर सबको नौकर बिट्टी ना है, जब कैलिन तो कैलिन। अच्छा, ओकरे भाई के लड़का भयल, उ न जाई, ओकर भौजाई बोलौलस का? जब हो गयल त का जाइए, जाइए चाटे, उ खाई के थर धरे पतरिया फेंक रहे, चाटे जात हईन। मतलब तोहरे बिटिया के मारे सब अपन नैहर छोड़ दे। हाँ। रह दे छोटकी, मत जो, ठीक है हुआ? मत जो, देख, इनका बिटिया आला, अगरबत्ती ले ले, कपूर ले ले, इनके बिटिया के दर्शन करे। कपूर अगरबत्ती से ना कर, पिटना से करब तब। हाँ, तब वह तोहू सोचू, पिटना से करबू तो हम केथा से करब तब थोड़ी कहले सही बात। हमार कहा का मतलब है कि पिटना से ना, हम करी के मतलब पिटना से मतलब कपड़ा सत्तर रही तो पीट पार दी, मने साफ हो जाए और का। उहा कहले से जाते अपन कम्बल पिटना से पीट के कचार दे। हाँ। अगर कहा जाए तोरे बिटिया के कुल। उनका तो हम, का दीदी? चल जाए दे, रह दे, मत जो। का जरूरत चला दीदी, ना जाए बदे? तो हम रहली है ना, उ रही अच्छा दीदी, हमरे भतीजा ने नोखे का भयल बा, बताओ। इनके तकलीफ बा, इनकर बिटिया होता तो तू काहे रहबू, तू जइबू? इनके तो सोचे के सोने का कंगन उंगन बना। दवाई, के इनके बिटिया का खनवा दे, के इनके बिटिया का कुल गोड़वा तोड़ के हथवा में थिमा देब इनके। बात तो सही है, हमार बिटिया आवत अब जाना तू ससुर में खुदे एक तो दुख का मारल है, दिन भर खटत, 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 हम जाती ले छोटकी जोनारी बोजल ली। जा बोए दा दीदी। ट्रैक्टर आई जोती। जोते बनाई ना रे। हम बनाइब ना, हमार दाल अब भेवाला उगा पीस पास के बनाई ना। हमरे बुखार चढ़ल। टाइम हला जा शरारत ना करल कर। हमरे बुखार चढ़ल, हम बनाइब ना खाना, जोन बात सब बता दे जाते। बुखार आवत है, चाहे जवन खाना बनावे के पड़ी। आ उ कसे बदे के नाहीं तोरे सबके रोग है जाए आवत। के बदे रोग है जावत है भतार चोदो लोगन। खाए खाए बलबहर से चली आराम करी, बिटिया बुजरी आवे, कहले बाबा अउतै नाहीं बा कि आवे। देखा, देखा जीव एकदम टंग जात हउए। हाँ, कब से जोहत बाई का करे, माई आवे, अइहें उहे सुतली रात। बतावा, हमारे भौजाई फोन कइले, कहते, "ए बहिनी, जल्दी से आवा रानी, हमरे निक तू भतीजा तोरे बन गऊ, फुआ बन गऊ, बाकी हमारी बुढ़िया, ई बुढ़िया जहर के पुड़िया बा, ई न बिटिया के चक्कर में हम्मा जाए ना देत हो, हमरे भतीजा निक हमार सोने का भतीजा भल बा।" मनई सोचे देखे चला लाकिट ओकिट बनवाए के दे देब, अब कुल करब ला। बाकी का भेल छोटकी? ये बोरिया रखा जाती दीदी, अब ये हम खेते में से जोनहरी छिट भइल बनी, इतना बचल लाला पुरानी बाला ले दा ले छोड़ी। ज्यादा ई बतावा पहिले। का? ता भौजी से बतियलू तुलू अपने? बतिया है। ई बतावा, अपने बिटिया खातिर तो नैहरे ना जाए देनी है? नहीं, भौजी कहत बहिनी चली आवा, कि हो ना बिटी सब चला जानता। कैसो संभाल ले, एदकी पारी उनकर बिटिया। या त नैहर क छूटी जाई, या त उ सुधरी जाई। दू में से एक सुधरी है। अब पहिले सुन, का? बहुत एनावनी ना, बहुत सूद के खालिन। हाँ, ठीक है। जौन बूढ़ा के बड़ी बिटिया के घमंड है ना, हाँ। और ओनहु के बड़ी माई के घमंड है। हाँ, हाँ। ई चम्मच से लेके, छोलनी से लेके, कटोरी से लेके, गिलास से लेके, सूप, चलनी, मट्टी के चूल्हा तक ले दे दे। हाँ, कुल चल जाला। ई बतावा पहिले, एक हमने के मतारी है, कहिए, "ए बहिनी, तू चार कोने में एक कोने पड़ल ला, ससुरे का तोहार आधी खइबू संतोख है, लेकिन नैहरे का एक खइबू दुनिया ताना मारी।" हाँ। एक ई मतारी है, तनी से कुछ मनी ऑर्डर पहुँच जाला। हाँ, चल ये बा बहिनी, काहे तू बर्दाश्त करबू? अरे इतना देख भेज लेला, तो केकर माई बाबू ना देलन? हमार पापा कम रुपया देले हन? वही तो कहा। 3 लाख रुपया दहेज। का बेच देले ऊपर से बाइक देले हन, ऊपर से फ्रिज, कूलर, एसी, यहाँ मतलब कपड़ा के चला मशीन देलन। वही तो कहत है, आज इन बिटिया खातिर केहू को नैहर छुड़वावत है, आ इनका बिटिया रोज नैहर में, ई त ना कि चला एक शादी है, बियाह है, नेवता है, हकारी है, तो की रोज आवत है। अच्छा, ये दीदी, हर महीना ले लुगारी, चल बुजरी मचौले है। अच्छा, ये दीदी, पहले बतिया बतावा, हम तोसे कहा थी, आखिर हमार भतीजा निके भयल बा ना? चला जाए द, कह दा कि ये रंगे बन निपटा ले, लेकिन इतकी पारी कहानी खत्म करा। जितना बुढ़िया के घमंड बिटिया पर कुल तोड़ देब। तोड़ देब। हम तोड़ब। लाज ना लगत हो, इतनी बिटिया वाली हो गई है, एन बिटिया पैदा कैले, इनका हमने के माई बिटिया ना पैदा कैले, एन पेटे से पैदा कैले, इनका हमने के मतारी माटी में से माटी में से लिया लेनी कि पोखरी में से लिया लेनी? नहीं, पोखरी में से आयल ह। नहीं तो तोहू इतकी पारी बनाई खियाई मत। ना बनाई दीदी, देखो बहाना हम कर। खेते में चलते ला काम करे, अब तोहू। चल। आ देखी दीदी नाइन गइले, जोड़हरी बोली, कौन डार करे गइले। ठीक है, ठीक है दीदी। आइए ना तो जाए देंगे, आइए तो पानी दाना पूछिए तो। हम ना जब पूछा, तो ही पूछू। हम चल, हम जाते ला बस कोन कोन के आवत हाँ, जा कोन कोन के आवत। ये जो ना, ये छोड़ा लेती, छोड़ा के हम जाती। छोड़ा ले, छोड़ा के धर दा। हाँ। ओकरे बाद में आवत है, ता जो ना हम अघवावत है ला। नहीं बतावा, ये चली हम जोन्हरी अब दीदी धे के गई ना, छोड़ाई जोन्हरी। एक तो हमार निक्के भतीजा भल बा, हमरे बड़ी टेंशन हो गल। बतावा, हमरा भौजाई का कही? चला अच्छा समझाई भौजाई के, तो का कही भौजाई राम। अब यहाँ बतिया ई पर गेल कि हमार बूढ़ा ना ज्यादा नंदी के चक्कर में हमार रोके बाइन, का करी? चली। इनका सबका देखा ला हो, हम झगड़ा करत हन। सरवा हम झगड़ा करत, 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 करत हम यहाँ ले आइ गए पैदल। जौनपुर से हम पैदल डोलत, डोलत आवत हई। हाँ, बस हम गुस्सा में हम पैदल आइ गए। ना हम ना सबके बतैले होइत। मनसेधू फुकौना हमारा लाया दहिजरा के नाती। आज उहे सही रहल होत ना, त आज हमें के कुछ कहत ना। आ दहिजरू के नाती का गला ई ना कहस कि गुस्साइल है, त कम से कम नैहरवा जात है, त कम से कम चार पार छोड़ दे गड़िया बैठा के। दहिजरू के नाती त हम कलकलवाई ना, तू देखल त करा। तू जितना हमें रोआवत है, उतना तोहर ना रोआइत। फिर कहन का, जात है नैहरे, साल भरे के बाद हम आइबे। हाँ, जात है रेहटी में पूजा, अथा खूटा पूजा। आ हियाँ हम जौनपुर में कभो आइब ना, नहीं का गेलो, एको आखर रोकेस ना, जानत है कि हम जंगल चोट्टिन है, का करत है ना रोकले, हाँ? तब जानत रहे जंगल चोट्टिन है, का करा हमसे बियाह शादी कैले, का करा हमें लिया गए, तब तक सोना चानी रहे, तब तक के बर्तन उठा लेत रहे, तो तब तक तोरे गाड़ी मरचा लग गया, भभा उठत रहले। अब का करे दहिजरा के नाती? चलत है ने हमहू माइक लगे अपने। हमार बिटिया आवे के बाटे, कालिन मम्मी आवत हई, आवत हई, दिन बीत जाता, हमें घासे कोयरे जाए के बा, अगोरा त बाई, का करे आवे अबे बतावा, हमार जीव फूलत आटे कि आवे, आवे, अबे अइबे नाई कइलिन। का करी, दिमाग एकदम खराब हो जात बा। हैं? अब सोचत हई खेते चल जाब, त अइहें त कहिहें, "अरे।" माई गोड़ धरत हई। खुश रहा बहिनी। अरे पहुँचलू आराम से? हाँ रे माई पहुँची। कौनो दिक्कत रास्ते उस्ते में नाई भला? अरे माई का कही, गुस्सा के मारा हम पैसा कौड़ी ना लिहे, और वही गुस्सा में हम भन भन, भन भन, भन भन, भन भनैया माछी के ना भन भन में तोर परछाई परल, बाबू के परछाई परल, तब एकदम सीधी साधी रहल हुई। हाँ, जंगल रहती नियो रहली, तोर परछाई पर गया, तो कुल तो ही पर गया हल। यही हाँ। हमरे जांगर हव ना, हम भन भन, भन भन करत करत हम चली आई हैं, पैदल आए। पैदल आए तै आए हैं? तब का उतना दूर अरे मोरी बहिनी, तू उतनी दूर से पैदल चल। तले हम आई कि हमसे उठात बैठात ना हो। कोहो बहिनी, उतनी दूर से तू चली आवत हऊ? और का? काहे गड़िया गोड़वा ना कइलू? गुस्सा के मारा। तो है भलवा भाई, गुस्सा, अरे गुस्सा का हो, गाड़ी घोड़ा कइले रह तू, आराम से आई रह तू। भौजी, भौजी कहाँ है माई? अरे कुल खाद बनाए बनाए अपने अपने घरे में सूतल हईन। बतावा तू खटिया बहरे तोरत बाऊ का गेला, तो इन सभे घरे में बाइन, तो हम बहरे कइले बाइन। का करी, देख गाय बाटे ही, अपन देखत बाई, घर दुआर देखत बाई। देखा, कौनो बात भौजाइन से जिन कहू कि आदमी ऐसे रहल, सास ऐसे रहल, ससुर ऐसे रहल, कौनो बात विचार कुछ नामे मत लो। नाई माई न लेब। और चुपचाप बनल हव, तो जाए के लेके खा ला। और ले, और ई कहा कि बनाई, माजी, धोई तो कुछ मत करू, खाली बनल पाऊ लेके अपन उचुर के लेके जवन खाद बनाए खाऊ। और दूध सुध ऐसे मतारी रही है तो काकर बिटिया घर बसी। दूध सुध रहे अपन यही देख ला, बढ़िया बुद्धि देत है। लेके पी के अपन सिखावत है, म आई नहीं था। हाँ। चला खींच, ये बताई भौजी, भौजी कहाँ हैं रे माई? ना, भौजी हैं तो जा, ना होए पानी सानी पी ले, कतौ घरवा में चल के, चल जा। का करबू? बोला, ए भौजी। हाँ, बोला। भौजी। का भला रे दीदी, आ गेलू? दीदी, हाँ। नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। आऊ दीदी, ठीक बाऊ? हाँ बहिनी, ठीक है। आऊ? कैसे चललू? आऊ त दूध कटना कैसन बा? कुल ठीक बायन। चला, बड़ी खुशी के बात बाटा कि कुल ठीक बा। और चल तू बहिनी, लिया तू कुछ खाए देवे, खाए पिए के दे तू, खाई था। को दीदी, पेटवा धोला आई लेलू का? भूखा गेलू, खा के ना आइलू का? ऐसा ना, लाज के मारा खाए ना हुआ, सबेरे ही चल देहे हैं। अच्छा। हाँ। जीजा लड़दोई कहाँ है? लड़दोई तहार बहिनी घरे बाएन, वहीं हैं अपन भट्ठा पे ईटा उटा सही ढोआत है ना। अच्छा, ई भट्ठा पे ईटवा उहा निकलत रहल। सहिया बाटे, कहत रहली है, हर दैया जीजा आवत रहन त 2 दिन 4 दिन तोरे सथवा रहत रहन। ए दैया कैसन ना आइलन? ऐसन है ना, कमवा चालू बा, 4 दिन का लहर बा, अपन कमा खा ले और का। चला ठीक है बा बहिनी, त रहबू 2-4 दिन? हाँ, रहिए साल तमाम। साल तमाम? हाँ। ए अम्मा, देखा, बताई, एक दिन के मेहमानी, दूसरे दिन के बेईमानी, एक दिन के पहुना, दूसरे दिन के ठेहुना। जैसे मतलब भाई, बिटिया बिटिया रही, अगर घंटा 2 घंटा, 1 दिन 2 दिन के बहुत मेहमानी रहला। लेकिन चला, किस्मत वाली बा इनकी, इनके 4-6 महीना के यहाँ नैहरे मोहलत मिलल रहा के। परिवार हन, घरे सब करत धरत हन, हाँ, जांगन ना बा, त का करी अपन रहिया, करिया, खइया, अपन तनी जीवन मान रही, देखल जाई फिर आगे। हाँ, आ गेलिन कपारे पर टांडो मचावे। अब इनके माई नहीं त आइलेन रहिया 4-6 महीना, या गेहूं दा के रखले हइन, गोदई दा के रखले। चले तो गदई। नाही कहते दीदी आइलेन, चला त मन सायर रही। खनवा बन चला, ठीक है बहन, चल। हाँ, बनल त बा खनवा। छोटकी बनौलो अम्मा, हम त गले जोन्हरी छीटे, जोन्हरी छीट के अइली है, कोन डाँड़ कइली है, अब पता नहीं छोटकी का करता का नहीं, अब छोटकी जाने। जा अच्छा देखा, नहीं तब कुछ बनाई बिगड़ाई। त अच्छा ई बताओ, हम ही बनाई, घरे ओके करी कि बहरे के करी? अब ओकर नैहरे ना जाए देले उ, अब वहू सुस्कत रहल है। अरे सुस्का जाई, मेहरारू के नाटक हो। चला, ऐसा भगवान करी, ऐसा सास रहा। जा पानी वानी दे, जा पानी वानी पिया, जा कुछ बनाए हो खाए पी ले। चला हम देखी का बनल हुआ। जा बनी, जा तनी हमारा अब कह दे, का करी, जबर जबर हमार लेके डोलत। भाई हमार बैगिया धाई देहु। बैगिया उही ले जा, बैगिया दे दे, भाई दे। जा, कमरवा धरे है। अब खाए पी लो, खाए पी के रही आऊ। दीदी दे पानी, उन्हें की जरूरत है पानी के ना, नहीं जाके दे। हम इतना पागल ना है कि पानी ते पिए भी दे। हे छोटका हे, जहरा आगे नी घर लुटना। हाँ, पता है दीदी। पता है? पता है, पनियो ले जाके देहलू पिया। हम पानी ना दे लिया, बुढ़िया चिल्लात रहल है, "दुल्हनिया है, दुल्हनिया।" तब हम आवत रहे जोन्हरी के खेते में से, पहिले तो हमका कुछ बेले 1 मिनट ना बैठ के सुने कि नहीं का जनी का कुल फुसुर फुसुर बतियावत रहनी है, फिर बात बदल देनी। अरे बतुए से कही मत, कुछ बताए मत। अरे तो नहीं भौजाई हिन मेहना मरिए, कहीं भौजाई हिन मेहना मरिए। ए दीदी, कुछ कहते ना, कौनो से पकड़ाइल उकड़ाइल ना? पकड़ाइल के बात ना, झगड़ा करके आइल। आय हो मैया। भतारे से झगड़ा करके आइल, तो हम वही में हम कहले, "दीदी, कदी रहबू?" तो कहत, "रहब 4-6 महीना, साल तमा।" ए बहिनी, 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन, अब तू 4-6 महीना रहबू, तो यहाँ का हरामी का गेहूं दा के रखल है कि सब तो पोस पीस के खियाई? सही बात है, इतना बढ़ल थरू ना। वो तो कहती सब पोस पीस के खियाई, इतना बढ़ल ना केहू के ना केहू खियाई। ओकर माई खाए, खियावा, बनावा। अब तो के नैहरे ना जाए देनी, तो तोहरे अंदर तकलीफ हो कि ना तकलीफ हो? हाँ दीदी, तकलीफ का है। तब सबके अंदर तकलीफ हो, ऐसा ना हमहू ना करब। देख छोटकी, तोरो लगी आई है तो कह दे कि ऐसा ना बनावा खा। का के जाई? बिट्टी, हमार तबीयत खराब, पेट त खुदा झरत बाक त। हाँ, हम दिन में बहरे से खट के आए, आके का उनकर हम चलम गोड़ा तोड़ के बना के खियाई भाई, कोर चार ठे गोड़ा में रानी मोरे का कियारी का गोड़ दोनों भर गया। केतना करी? क्यों ना कर पाई? उनकर बिटिया, बिटिया इनका तहार माई ना पैदा कैले, हमार माई ना पैदा कैले, का हमने फुटई पोखरी में से आइले का? हमनो इंसान हइला, जानवर ना हमने हइला। जाए दा, हम त ना कुछ करा, चाहे अच्छा लगे, चाहे बुरा लगे। करा चाहे जिन करा, बाकी हम त ना करा, तू ही तेल लगाऊ सबके। हम तेल का लगाई, जिंदगी भर तेल लगाई, एक हमने का आदमी फुकौना बा कि वही मतारी का खाली सुनत बा, खाली मतारी का सुनत बा। मतारी सुनत है, ठीक है दीदी, तू हो गरीब घर के, एक वजह से तोके ज्यादा तो गरीब घरे कही तो का कर, माई बाबू हमार बेच ना देले हैं। माई बाबू इतना बड़ा से इतना बड़ा के ना सियान के ना चाहे भाई बाप इतना रुपया दे के, 3-3, 4-4 लाख रुपया दहेज दे के बियाह कैले हैं, फोकट के ना कैले, केहू गुलाम बना भी दे। अब केहू के हम गांड न धोअब, जौन बात तन साफ। जाए दे बहिनी, हमहू न करब। देखा, हमहू से जितना हो सकल छिटका उतना कर ली, और नहीं तो हम न करब, चाहे बुरा लगे चाहे भला लगे। अब ना इनकर बिटिया, बिटिया हमरो माई पैदा कैले, का उनका माई पेटे से पैदा कैले, हम का मने माई मुँहे से पैदा कैले ही? नाही, माटी पोखरी में निकाले हमार माई। इनकर बिटिया आइले तो कहते कचौड़ी बनाना बा, बारा बनाना। रानी मोरी 2 किलो हमज के दाल भेवलेन, के पीसी सिली पर? बनाई है। जाके माई बिटिया रगड़ रगड़ के पीसा बनावे। हाँ, पीसा। हम ना कर, अब तो न तो कदम पेट पिरात, मत बनाए। अरे हम पेट बना हाँ, कहली ना कि जा बिट्टी के पानी दाना दे दे, हम उधर ना गइली, उधर उ गइले, हम चली गइली इधर। ठीक कहलू दीदी, तू जा। चला ठीक है बहिनी, हम जातिला हेतका, जातिला गोनू के कोर पानी ना पाही पर जातिला। हम अइबे न करब, हम लेट आइब, ठीक है? ठीक है दीदी, तू जा, हम सबके तू टेंशन मत करे, अब बल भर लग गए, भैया नैहरो उनका छुड़ाऊ दे। अरे हम अघवाइब उनहू के कायदे से, हम पागल थोड़ू करके चल, हम उनके कचौड़ी बारा, फुलौरी, पकौड़ी, यह कुल बना के खिए, बेवकूफ ना है इतना। चलते हमको हमारो पेट पीरा तो बहुत जो दर्द होता, पेट में दर्द उठा था, चलते हम सुत्ता। आई हो माई, ऐसे कहा, अरे माई हो, ऐसे कहा, चिल्ला, खुदा बनैया दरी है माई बेटी बा दोनों जने। चली काम करी कुछ। चला उनका दाल पिसवा, दाल चाहे महक जाई और चाहे सड़ जाई, बाकी प्रीति पीसा वाली दाल ना है, जौन चाहे खुश रहे, चाहे केहू नाराज है। ई सोचा कि हम दाल पीस के उनका लोग के कचौड़ी बारा खियाई, कचौड़ी बारा ना, जहर खिया दे, खाए के मरी जइहें हम सब। जौन इन्हें सब बात करत हैं ना, और दीदियो सोचत हैं कि चला गइलिन हौदी पानी करा, हौदी पानी करें, उनके मन के होए, बाकी हम करे वाली ना। चलते मुँह सुत्तब, का करब, मुड़ पिरात हउआ, त नींद मारब, का करब ला। एक त का रे भौजी? आ गई। अरे भाई हो। का रे ए भौजी, लिया त देख कुछ बनाए है। अरे बिट्टी, मुड़वा बड़ा जोर पिरात हो बिट्टी। तबीयत खराब है? अरे बिट्टी, रतिया से करी हियाँ पिरात रहा, पेटवा झरता रतिया से हो बिट्टी। माई दवाई वाई ना देवास का? अरे बिट्टी, बूढ़ा का बताई छिनरो के। अरे बिट्टी रुका हो, नहीं कुल लौक पक जाई। का बताई, माई तहर ना देनी दवाई खरीद के बिट्टी, रतिया से पेट झरत है, एक तो पेट पिरात है, मुरेर मुरेर पिरात है, आ जीरा एकदम समात ना है बिट्टी। तो का बताई, तोके दाल बना खियाई, कचौड़ी छिनरो। का कहत है भौजी? अरे बिट्टी, उहे कहत है, हिम्मत ना पड़त है बिट्टी, उहे दलिया धरल बा बिट्टी। भे बाइन बूढ़ा, पीसा भी दे बिट्टी, पीसे ना तू तो बड़ा बढ़िया कर तू। अरे का भौजी का कहत बा, अब हमरो इतने दूरी से आए, हमरो हिम्मत ना परत बाटा, तो हम लगत हउ दाल पिसवावे। अरे कैसे जीव बचा दे छिनरी, अपन दुख बताओ। तो कुछ बनाए बनाए हई? अरे बिट्टी बनाए रहे, दाल बनाए रहे, चावल और भुजिया, भिंडी के भुजिया, रोटी बनाए रहे ना, तो दलिया खतम हो गया, लइकवा कुल खाई गयन और बचल हउए तैसे उहे रोटी तनिका है, वो हमार छोटका लइक भाग गल खाए दे भेली रोटी। भेली रोटी? वो छोटका लइक, जैसे दलिया ना बचल तो भेली रोटी अपन खाए के मम्मी काम के जो ले ले, उहे रोटी रोगो खाई गेल बिट्टी। अब ना बा बिट्टी, कहत ही चला दलिया पीस। ए बहिनी, माई के बोलाए के पूछी का करे माई, एकर तबीयत खराब त काहे दर दवाई ना देवावत है यहाँ? पूछ ले तुन बिट्टी, कितना दवाई देती है बिट्टी। अरे हे माई हे। वो मोटकी बौरा आई गई है, का करबू? ओसे तो कुछ कहले बेकार है। रुका, हम जात है, पूछ लेते, जानो। जा पूछ ला बिट्टी, तोरे जान जा पूछी, देखी करे माई काहे भौजी के बेराम ह त काहे ना दवाई देवावत है रे? हाँ? बताओ, तबीयत खराब, बुखार हो का दुलहिन? अरे बहुत जोर बुखार है। बतावा, मैया ना कहस कि दवाई देवा दे, आ झूठाई ना उठा करत बाई ना। गोड़ दबैबू बिट्टी, दबा दे, अच्छा। दबावत ना है बहिनी, उठत है। अच्छा, अरे। बतावा, हम आए एक और खाए भी दुख तवन, तहर बनला नहीं बाटा, तू बेरामो बाऊ तई माई से पूछी कि करे माई तर, इनकर तबीयत खराब है, काहे दवाइया ना देवावत है? छिनरा नहीं त बहाना करे एक हमार तबीयत खराब है, पागल, हमरा कुकुर ना काटा तोके दाल पीस के कचौड़ी बारा खियाई। ये छोटकी, ये। अरे दीदी। कैसन भनभनात का जात हो? बिट्टी, बड़ा जोर मुड़वा पिरात है। कैसन भनभनात का जात रहल है? बतावत ही। हाँ। अरे बिट्टी, बड़ा जोर मुड़वा पिरात है, पेटवा मुरेर मुरेर पिरात है बिट्टी, बड़ी नौटंकी करे मतलब नौटंकी कैली है? तब का? बहुत बढ़िया कैली। हमरे साथे बड़ा अत कैले छोटका। एनकर अत, एनके नहीं एदकी पारी, तोहरे यस रही कि तोही सुधार पइबू। एन हमरे सिधाई के बड़ी फायदा उठौले। हाँ, तो हमरे हे सिधाई देखा, फायदा ना। हमार बेटवा भलल छोटका, तोसे का बताई। हाँ। ये बूढ़ा बेटवा हमरे भयल, पिसुआ हमके इतना दे, बिटिया के हचक के एक लोटा दे। अरे। आ एन सेठौरा हमरे नाम पर बहली। हम एक सेठौरा खाई तो उनका बिटिया चार सेठौरा खाए। और लड़का के हमरे बरही में कपड़ा उतरल, हमार लड़का दुई कपड़ा ले तो उनका बिटिया के जौन बेटवा भयल रहन, चार ठे ले। ओके चार कपड़ा दे। हमरे बेटवा के कुल हई हाथे उथे में का उतरल, उनकर बेटवा पहिले। हम कुछ ना चुप रह, ए दीदी, देखा हम हई, अब देखा सबके अंगूरी पे नचाई। अंगूरी पे, हाँ, तू अंगूरी पे जब नचैबी, हाँ, तब तब बुढ़िया का माटक ढील होई। जेतना बुढ़िया के जवानी चढ़ल, कुल ओकर जवानी ढीला हो जाई। बड़ी चर्बी आइल खा खा ना। बिटिया तोसे कहते गई रहल जब ससुरे, सबका ए बहिनी, तोहरे लड़का भले कि तोरे भौजी के भले, सउर समारा गई ललू कि सउर में पड़ा गई ललू, बतावा। ऐसन, ऐसन। हाँ, तो मोटा के पिलवान के गयल होई जा। अरे बहिनी के चीनी ना ब्लाउजवा के सियनिया खोल खोल के पहिना, कपड़ा लगा लगा के सियावल रहल। ओरी माँ। और का, तू का जानत हऊ? गजब मालूम है, और इतना मोटा के गइल, लेकिन लेकिन एतकी पारी इनके सुधरबू त तोही सुधरबू, चाहबू त ये नैहर छोड़ दें। और जब तक ये नैहर न छोड़ी, तब तक बुढ़िया का माटक न ढील होई। है दीदी। तब तब नौटंकी करे। खाना में तब तब वो पेटे के हमके बोलिहैं त कह देब, देखा, हम न बनाई। वो बाहरे करब कि भीतर करब? बाहरे कर। वो अगर हम घर में जेठान के खाना बनावे जाब, सबके अरे जेठनिया के नाम भरत बा देवरनिया के हाथे। हाँ। तब न जात बा, हम ऐसे बहाना करब, तू बुरा मत मानू। अरे हम ना मानब, ठीक है? हम जानते, हम तनी चली देखी का माई बिटिया में का चूरत ह। तै देखे बा, तै सुनू पीछे से। हाँ, त भीतरे काड़ा भाग ही है। हाँ। इतना सोच ले, लेकिन साथ देऊ। अरे दीदी, हम छोड़ब ना, चौचक, एकदम चौचक साथ देऊ। ठीक है। मत ला। चली बहिनी, हम चल चुपचाप सुत्ती, तैसे रखल बा चट्ठे आम, दू ठो रोटी बा, चली मुरे मुरे के खाई ली, ओकरे बाद छोई देवन, देखा जाए। एक कमर सच्चो पिरा लगल हो, झूठ बहाना करे त। चली पहिले खाई। खैलेस कि नाही, ओनाने मुँह चार ठे चार कलर के बनवत रहिन, कौनो तीर घाट, कौनो मीर घाट, पता नहीं खैलिन कि नाही बहिनी हमार। एक त जरल बुताल आइल रहलिन अपने घरे से, एक त खुद परानी कजलक करत त कुछ बतिया ही नाही, पता न खैलिन कि नाही खैलिन। हैं? ए माँ, ई बता। का? हमरे अवता उनके बाई धैले हस का? तोहाँ का पता? एक मिली ऐसे कहे, "ले बुजरी, चल बुजरी।" का रोज तोहर बिटिया पहुँचल रहाला यहाँ? का जरूरी है बिटियन के? महतारी रहथिन, बिटियन का मन करी कैसे बिगाड़लिन। हमके करे का बिगाड़ी ला? अरे बिदुक तो अरे बिट्टी, हमरे रात से हमार पेट झरत था, आ पेट पिरात था, हमरे चक्कर आवत था, हमरे बुखार आवत, हैजा तावड़ आवत, मरत हईन। हाँ, उनके देख के उनके कुल रोग चालू हो गल का? नैहरे जात रहिन, उहे रोक देले रहे है। हम सुनलिन कि बिटिया नैहरे जात है तो बस, अरे, हमरे भौजी के लड़का होइया, रोज उनकर भौजी बियाते बरदात बाइन। उहे ना, लेकिन माई हमें ऐसा कहली ना, हमका देखा इनका, ई ना सारी गलती तहार है। हम का करत है रे? तहार है, जानत रहू कि हम आवे के रहे है, तो का करे तू का, ना कहलू कि कुल बनवा बनवा के रखल रही। कहे रहे दूनो से देख, दाल भेज दे, पूड़ी बनाइ दे, कचौड़ी बनाइ दे, बारा बनाइ दे, बिटिया अहकल सिहकल हमार आवत हो त दू चार ठे खाई, यही बहनवा त सभे खाई लेई, का कुल हमार बिटिया खाई? त एक जन कहते, "चलत है बनाई देला," एक जन कहते, "जात है जोन्हरी बोआवे।" त कुल सब करता हो त करे दे, का दिक्कत है? नाही, उनका देखत है मन बहुत ज्यादा बढ़ गल। तू ना डांटत ना हो, बिगड़त ना हो, एको दा बिगड़लू है? खाना ना बनल है? ना, कुछ ना भल है। चल, हम तहार गलती है ना? चल, पूछत है हम। जा तू गट्टा होत है, आइट के खेते में भेज तू धान रोपा बिदू, रोपनहरी जिन लगाऊ तू, देख तू ऑटोमेटिक उनका सबका गाड़ी के ना ढील हो जाता है। बतावा, खाना नाई बनल, हम अपन आए बहरे से गए खटिया रहल हुई अपन हवा में सूते, एक त डरियौना जीव थोड़ा डाउन चलत ह सूते, त खाना नाई बनल बा? नाही, खाना पीना ना कुछ बनल है। चल पूछी हम, चल पूछी के पूछा हमें। काहे के ना बनल हो खाए रे? पूछा ना, कहीं महतारी गाल ले से देही। जा। चल अच्छा, हम जात हई। अच्छा, हम आराम से। बतावा, इन खाना नाई बनाए बाइन। अब भूख के मारा जान जात बाटा, आ इनका पतो बिटिया कुछ बनावता ना, ए पर चूटी बाटा, के सुती चलते घर में सुतब। हाँ, चार ठे रोटी, लेहे तीन ठे कोपर, खैली, खाए के ठाठ हो गया। और का करब ला? ओकरे बाद ना, चलती नखड़ा बना के सूत जा। ओकरे बाद करबे का करी सब। चली पहले सुत्ती, मुँह तोपल ही, नींद मार ले, बुढ़िया अब्बे आई देखी त कही, "अरे, नखड़ा बनाए तब जानो बचबो करी।" मर गई, सत होइ गई। कहो हे, हे, हे रे, हे, हे। अरे हे रे, हाँ? उठ। का बोला? उठ पहले, उठ। अरे अम्मा। अरे अम्मा। अरे अम्मा। मरत हऊ? हैजा तावड़ आवत तोरे, मरत हऊ तो? अरे अम्मा। हाँ? रतिया से उल्टी होत ह अम्मा। हाँ? रतिया से उल्टी होत ह अम्मा। चली बे तो बेचू लइके। लेके चल तू अम्मा। बेचू चला देखाई दे। अरे अम्मा, रतिया से चार ठे उल्टी हो चुकल, 10 ठे कुल्ला। का? हाँ। ओकरे बाद अम्मा, इतना तेज पेटवा झरत है ना, जाती बाथरूमवा में फिर आवत है, फिर जाती बाथरूमवा में फिर आवत है अम्मा। अरे अम्मा। तोर कैसन हो कि तोर बाथरूमवा का नलिया तो नहीं फट गइल का रे? अरे नलिया का नलवा फट गइल है। आ? का बताई अम्मा? करे तो एकदम तुन्नी मारत है। अरे अम्मा, बोला मत दही। तब तोके कहे चाहत रहल कि तोर जय अम्मा। अरे। तैसे सूत जाती अम्मा। अरे तोरा अथिया होश ना रे। अरे अम्मा, एकदम हगत हगत हम लस्त हो गल है। अरे बहिनी। अरे एक नसिया फाट गइल है। तब कहा जेउ जात है तेउ आवत है, जेउ जात है तेउ आवत है। तब पानी एकरा कालरा त ना होइ गेल का रे? ए बिट्टी, कचौड़िया बनाऊ बिट्टी। ई ना। हाँ, कचौड़िया बनाऊ बिट्टी। देखा था कचौड़िया का, त करबा। माई, तू तो बिना खैले वैसे देखे, हट रे, देखी, गन्हवावे ना, एकदम निखुरा फाट जाई रे। माई, एकरे कुछ ना भलन, ना एकर पेड़ कुल्ला होत है, ना एकर पेड़ झरत है, ना एकर ओखार, ना बोखार। देखे घर में इतना का अगला कोपर छील के रखल रहल। आय हो बप्पा। नखरा बनाए रहल। को ए बहिनी। अम्मा, हमार बच्ची खा के तू केतनी कलाकार हऊ, अंदर तोरे केतना कला भरल बा, हाँ? इनकरे अंदर कूट कूट के भरल है। बता, को चार ठे कोपर रोटी इतना तू कसलू है, तू कहे बिट्टी, सुना पहिले, तू हमार माई हऊ का? आके बैठ के गुरी गुरी करत हऊ। मतलब जितना नखरा बनाती उतना तू कपारे चढ़ जात हऊ। हे देखा, हमसे ताव से जिन बोलू, अरे, जानो। का बोलो? तू, अरे, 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 ए, अरे, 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 अरे। जब देखा तब मरही मरही प्लान बनावलू। एक मार दी। हाँ? जब देखा तब। आई लो, यहाँ घर बिगाड़ घर लूटे ना। आई लो, अरे, ए, बिटिया बोलौलो साड़ी। अरे दीदी, उठावा हो। उठ। ए, ए, बुढ़ा इधर आवा। का रे? बिटिया बोलौले, यही बदे। हाँ, तो ना ओकर दावा पट से हमरा बिटिया के, सियान बिटिया के पट से मार देते। हाँ? हाँ? आई ले। के? आई ना, हम हई तो हमार दावा ना ओकर। तोहू जा। के? तोहू जा बिटिया के। हम आऊ जा बिटिया के। काहे के? हे, हम आई जाई। तोरे लाल, आई ले हिस्सा ले। जाई, यहाँ हिस्सा ले वाली। हिस्सा ले ली। हिस्सा ले वाली। देखा, देखा, देखा। काहे के लड़ा ले रे तोरा ने? अरे, ये आई नहीं है। हे, ये आग लगा। तो यार चल। हिस्सा ले वाली। चल, चल, यार चल। आज के बाद बूढ़ा, आपन बिटिया, तहार बिटिया मर जाए, लेकिन अब अरे, सब देवरान जेठान जवान एक बार अरे, हाथ मटरिया भी रखा। अरे, हे भतार। ऊंचा का खून पे। मार, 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 मार। चार बजवा हर जाइए। अरे दीदी का चूड़ी है कहाँ रे? आई रे, बाहर खलवाइया। तेरे ला जानना ला, का कर? हाँ, आई लेंगे। खड़ा लड़ा, खड़ा लड़ा आई है। तोहार सबका ना इतना है। तोर कमी है। तोहार एक दिन तोहार सब कैसे होई? देख, पकड़, भाग। ना जा, घरे आ जाई। कार माई जाए। ए बूढ़ा, या तो बिटिया के चुना, या तो पतोहू के चुना, के के चुनबू? एक दिन ऐसे होई देवरानी जेठानी, कटी कटा होई जाए तो कहू। देवरान जेठान अलग हो जाब, एक ठीक है, हम जात है तो नहीं रह। हाँ, भाग, भाग, जो भाग घर जाइबा। मारबू भतार, हाँ। ऐसा खाली मार, मार बहिनी, जब तो नैहरा छोड़ा कर पीट पाट के जो, जो करे रे, हम तो ना बोलब। भले सही है, बस कर, भाग जो बहिनी, भाग, भाग, भाग। माई के कुन्नस कर, तोरे भाग, भाग, भाग। ई बुढ़िया के साड़ी हम का करे रे? हम मारबू तो मार फाड़ देबू, हम का करे रे? तै छोड़, कहो ए बूढ़ा, बिटिया पैदा कैले कि बहर खाल पैदा कैले हो? चारों ओर से पाट पलले हो, ओकर चर्बी चढ़ल खा के। आय? तोरे लाज ना लगा तो साड़ी, आज के बाद तू बिटिया के या तो चुन ले, या तो पतोहू के, चाहे जे के आज। तो हिम्मत। चुप रे, चल हम हरदी पिया धर, ई बुढ़िया मरवउले से। हम का? हाँ। ले बुढ़िया, ले। लो, चल, तू धर बुढ़िया। ले बुढ़िया, ले मार। ले बुढ़िया। अरे बाप रे, करे हमार बिटिया मर ले रहा, हम का करे रे? बिटिया बोलाइबू? नहीं। बिटिया? नहीं। बिटिया छोड़बू ना? नहीं। आज से फोन एकर बंद कर बुढ़िया का। मोबाइल आज के बाद मोबाइल। कान पकड़, नहीं, कान पकड़। बिटिया ना बोलाओ, कान पकड़। अरे भाई, रे, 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 रे। बहुत, ए, चल, अरे चल, चल। एकर ना, एकर, हे देख, चल, जैसे बुढ़िया कले, हमने में एकता रही, मर जाने, हाँ। अलगौठी ना हो। जैसे हाँ, दीदी, ना। हमने का पतो, हाँ। ई बुढ़िया, ई बिटिया के जो ही रह। चल, बना दे बुढ़िया, चल। घबरा जिन बुजरा लोगन, जितना तोरे सबके मिठाई हो, उतना ना हम किरौना परवाई दे, बलबलाई के तार सबका अलगाव जीव करवाई देत, हमार नाम नाही। चला, जैसे हमार बिटिया भगैलू, वैसे तोरे सब में ना हम बंटवाई के छोड़े, त कहू का, एक महीना, दुई महीना, तिसरका आवत आवत ली, त हमार नाम नाही। घबराऊ जिन, तोहार सबका ढेर मिठाई में ना किरौना परवाए, कहू तू।